भाग जाई नैहरे। बड़ू जने सुनाई देत बा कि बहिर होई गयल बाटा, कनवा फूटी बहि गयल बा, नाई सुनाई देत बा हमार अवजिया? दूनो मेहररुआ मर्दा एकदम से मोटा मर्दा होई जात बाटे, खाए खाए अँखिया मोटाई जात बा, कौनो काम धंधा नाई सुझाई देत। ए बड़ू जने, घर का सारा जिम्मेदारी, सारा जिम्मेदारी हमरे है ऊपर। आ दूनो यहाँ लोगन जेठ बड़ा बाटे, यहाँ लोगन के ऊपर कौनो जिम्मेदारी नाई। हम जतने छोट ओतने हमरे ऊपर जिम्मेदारी। बूढ़ा हमरे है बले, हमरे है बले खेती बारी कै नवैनी, बोवले बाटनी अज्जर के मूंगी और उरुद। बतावा बहिनी लोगन, मोटकी भैंसिया रहत त ललकार के जाइत, दुनहुन तोड़ ले आइत, हम अकेले कतना उरुदा मुंगिया तोड़बे। घर में खाना बनाई कि चली उरुद मूंगी तोड़ी? ए बड़ू जने, अब नाई उठबा त कुछ सुनाई उनाई देबे। का रे ललकी पलकी, का एकदम चिल्लाती बाटी? आ एकदम नाको दम मचवले रहेली, सुत्ता नाई देती ढंग से। हरदम एकदम से राशन पताई लइके हमरे मुड़वे पे चढ़ल रहैली। ए बड़ू जने, हमर हे समनवा, हमर हे समनवा, तोहर जबनिया निकरैले। बड़की जिज्जी के तो समनवा तोहर वजह सिटपिटाए जाले। ए कामे के घात में भेजले बाटा अपने मेहरारू के नैहरे, अउ खेतवा में चला उरुद मूंगी तोड़े के बाय। अरे ललकी, हम अब खेतवा में जाब तोके उरुद मूंग तोड़े वाला लौकत बाटी, हम खेतवा में जाब? चला अच्छा ठीक है हमार बड़ू जने, खेतवा में नाई जाबा उरुदा मुंगिया तोड़े। चूल्ही बर्तन कई के आ चटक का खाना बनाई के धई दिया। आ तनकी लेट सबेर होई जाई बड़ू जने जो खेतवा में, त खेतवा में खाना लेके चली आया। दूनो मेहरी मरद का त माई एको तीनों नु तोड़े के हिम्मत ले ले। जब से हम आयल बाटी अपने नैहरे से ससुरे में, खटत खटत आधा होई गईली। का रे ललकी, हम तोके खाना बनाई के देब, ते अपने जेठ से खाना बनवैबी? तोरे लाज शरमी नाई लगती बा? ए बड़ू जने, उ कुल हम नाई जानित, ई जानी लिहा, अगर खानवा नाई बनल मिली, त पटक के ओ मार मारब ने कि होशिया ठिकाने आई जाई। उठाए के पटकानी पटका की चटक परी जाई। अरे दादा रे दादा रे भैया बाबू लोगन, ई कवन जुग जमाना आइ गयल बा हे, देखि ले भैया हुआ हमें पटकै के कहती बाय। आ एकठी उ जुग जमाना रहै बाबू भैया लोगन, भैया अपने जेठे के सामने नाई परै, भैया के आवाज नाई सुनै के मिलै, एतना मुन्ने मुन्ने बोलै। आ अब का देखती हवा भैया, एकदम से देखा पाइ जाता को कपड़ा पर का बरवा न छोड़ै। भैया बहिनी बाबू लोगन, चुपै रहले में भलाई बाय, नहीं त कत्तो जब हमार मार दे भैया हुआ, हमें त बड़िए बेइज्जती बदनामी होई गौवा गड़वा में। कत्तो हम मुँहा ना देखावे लायक रहबे, जब कत्तो जाब त मनई है कहिहैं, हे देखा है भैया के हाथे से मारी खाई के आवत बाय। ए बड़ू जने, हम तोहसे बतियावत बाटी, तू धरियन का ताकत बाटा? का धरियन ताकब? अब ताकबो न करी का कौनो ओर हम? जवन जवन कमवा कहनी बड़ू जने, सुनाई देहले, कना में ठेठी डाल लिहे बाटा? अब बढ़िया से खाना बनाया, साफ सुथरा से, सफाई से। ई नाई कि दाल भात उसिन के धई देई, जैसे तोहर मेहरारुआ उसिनती रहनी है पहले दाल भात। खेतवा में जाब खटनी कई के आइब, दाल भात घोटाई, दाल भात नाई निक लागी। आ चटकार के कटहरे के सब्जी, आ दाल और भात और रोटी, आ खाब तनकी झालदार के चटनी पीस के, एतना चीज धइले रहे। आ कुल खाना तैयार मिले के चाही जब हम खेते से उड़द मूंगी तोड़ के आइबे। अरे ललकी, एतना आइटमवा कहियो त हम बनाई के दीहे बाटी? हम बता, मेहरारू है कि मरद बाटी? एतना चीज हम बनाए पाएब? हमरे नाई ढंग सहूर बाय। ए बड़ू जने, अब ये आइटम से ना खपड़िया पड़िया फोड़ देब, ज्यादा जबान लड़इबा तो। ठीक है, अच्छा जो, जवन हमरे से सपरी तवन बनाई के देब। अउ तो एतनी बेरे साँड़ भैंसा छूटल बाटे, कुल उरुद मूंगी चरी नवले बाटे। जब कुल चरी नवले बाटे साँड़वा भैंसवा, त का खेतवा निहारे जाबी, त का तोरे जाती बाटी? अरे तोहार लोगन का जाना दाना के कीमत, अरे दाने दाने रास होले, ओन्हने पुलुइया देखी देखी काटी काटी खइले बाटे, ओन्हने साँड़वा भैंसवा त खाली पुलुइया देखी देखी खइले बाटे, अवर जरिया त नाई बा। अउहो, तोहार लोगन के बस चली, त चिटिक के भुईं धई देई। अक्को उरुद मूंगी घरे ले ना आ पाई। अब बूढ़ा उरुदे मूंगी के दाल खाई के अघाई जइहें। एतना दिन होई गल बूढ़ा के गइले, उनके भतीजा के बियाह रहले, अबहीं ले लवट के नाई हो आइनी है। ओनहु के कउनो चिंता नाई बाटे, केहू के कउनो चिंता ना बाय, खाली हमरे है चिंता कुल धरे बाय। अगर हम नाई रही एक दिन घरे, त हमार घर जरी बरी जाए। जात है बड़ू जने, लेकिन त होश से, ई नाई कि पहटिया के बैठी रही। जो, जो त, अच्छा, जो पहिले त। बहिनी लोगन, आज जेठ के हाथे के बनल खाना खाए के मिली, मजा आई जाई। सारा नहीं त अब पता चलती बा, अब मेहरारू के कीमत के पता चलती बा, अब का करी हम? अच्छा ले, अब अपने मोटकनवा के फोन लगाई दी, हमार मोटकनवा कहिया आई नैहरवा से अपने। हेलो, ए मोटकनवा, ए हमार झिनकुआ क मम्मी, कहिया तू अइबू अपने नैहरवा से? का भइल हो हमार झिनकुआ क पापा, अचानक से आज तुहें कैसे हमार याद आवे लगल? तू काहे रोवत गावत है या का भइल? अब का हम तोके बताई मोटकनवा, अकठी जौन बाय तोर देवरनिया हमरे ऊपर एतना जुलुम करती बाय, हमसे खाना बनवावतिया, मजवावती धोवावती बाय। एतना हिम्मत होइ गइल बा ललकी के कि हमरे मरदे से बर्तन मजवावती धोवावती बनवावती बाय। हाँ रे हमार मोटकनवा, का करी, हमहू झगड़ा करे लगली है। हम कहनी कि नाई बनाइब, लेकिन ते हमें धमकियाए के गइल बा खेतवा, कहले अगर ना बनल मिली तो खपड़ोइया फोरी नाइब। ए हमार झिनकुआ पापा, तू एको पैसा के टेंशन नहीं लिया, कैसे तोहरे ऊपर हाथ उठाई भयहुई के जेठे के ऊपर। तू चली आवा, चली आवा, ओकर कउनो ठिकाना ना, उ हमें मारू सकइले। हमें दाल भात, कटहर के सब्जी, रोटी आ झालदार कहले चटनी पीस के धइले रहा। बतावा, आज तक त हम कहियो कुछ बनौले हन बाटी, कैसे एतना चीजुआ हम बनाई? तू खाना बनइबा हमार झिनकुआ पापा? खाना तो बनाया मती, रुक जाए अब्बा, हम अपने माई के हन से आवत बाटी, तब हम बतावत बाटी, नहीं जुल्फवा उखाड़ के पटकी दे त भुला जाइए कुन्ना का सल्दबाजी। अरे दादा रे दादा, ई केतना घमवा बतासवा होत रहल, एकदम से जियरा बौराई गयल। ए बारू जनी, जा घर में से ठंडा पानी लियावा त तनी हाथ गोड़ धोवावा। आई का फोने बिजी बाटा? अच्छा फोन उन रखा, झट से खाना रखा, हमरे भूख लागल बाय। अबहिं त तोके खेतवा गइले आधो घंटा ना भयल, आधो घंटा में हम तोके पुलाव छान के धई देब। हे बारू जनी, हम्मे उंगरी तो देखाया मती, नहीं कि अब हथवा मड़ोरी नाइबे। अब जान लिहा बारू जनी, अब गुस्सा हमरे कपारे छुअत बाय। हे देख ला, खेते बारी से एतना काम धंधा कइके आवे घाम बतासे में, आ खाना पानी के नाई नसीब बाय। खाना बनाई के नाई देबा, खाना नाई बनइबा, खाली फोन बतियइबा, झगड़ा करबा, लड़ाई करबा। तू जेठ बाटा, बारू जनी बाटा। अरे मोरी मैया रे मैया रे, दादा रे दादा, ई कवन जुग जमाना आइ गइल बा। ई देखि लिया भयहुआ जेठवा कैसे कुदी कुदी मारती बाय। हमरी जानी कलजुग आइ गइल बा का? अरे दादा रे दादा, ई कलजुग में का का देखे के लिखल बाय। ले आ बारू जनी, ताकि तोहर भूत बैठी जाए। छोड़ दे रे ललकी, छोड़ दे, छोड़ दे रे, छोड़ दे, छोड़, छोड़, छोड़। अबे अइसन गलती नाई करब ललकी, जवन जवन त कहबी तवन तवन कमवा करब। त गोड़वा दबावे कहबी तोर गोड़वो दबाई, मूड़ दबावे कहबी तोर मुड़वो दबाई, जहाँ कहबी तहाँ खड़ा रहब घामे बतासे। का रे ललकी, का एकदम लतवा लतवा पेटवा में मारती बाटी? बताओ, नरवा उखड़ जाई हमार कि ना हमार पेट गड़ा लगी? अरे लाते से मारती बाटी तै। अगर तोके मारही के बात है, पिठिया में लतवा लतवा मार, पेटवा में मती मारू। छोड़ दिया मौसी, छोड़ दिया, हमरे मरदे के आइ गइल बाटी, आइ गइल बाटी। अब्बे ढेखवा पकड़ के दबोची देबे ना, जुल्फिया पकड़ के पटकम ना, चार ठी होइ जाबू नानी, हमरे मरदे के मारती बाटू। अरे हमार मोटकी रे, हमें बचाइ ले रे हमार मोटकी, देखती बाटी एतना तेज तेजी हमें मारती बाय लतवा से रे हमार मोटकनवा। छोड़, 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 छोड़। अब हम कहियो छोड़ के न जाए त नैहरवा रे मोटकनवा। आ जइबो करे त हमें सथवा में लियाइ के चले रे मोटकनवा। नहीं ती हमार भयहुआ मारी मारी हमें खोइया बनाए नाई रे मोटकी। अरे ललकी, अइसा ना त हमरे मर्दा के छोड़बी? छोड़ दे, छोड़ दे, ना छोड़बू नानी, रुकी जा, बतावत बाटी तुहे। हे हमार बड़की जीजी, बड़की जीजी, छोड़ दे, छोड़ दे, हमार बरवा पिरात बा, पकड़ के लटकल बाटू पिछौड़े। अरे दादा रे दादा, भयहू मारे जेठ के, जेठानी मारे देवरानी के, आजकल का होई अबे। का रे, ई कैसन तोहने ने एकदम कतल बदहवा नाधे बाटा? बड़ा निक कइलू बूढ़ा, बहुत निक कइलू हमार बूढ़ा। देखा, देखा का तोहरे घर कवन तमाशा लागल बाय। अगर हम दुई चार दिन खातिर नैहर का डोल के चली जाइला, कुली अपने मन का होई जाइनी। ना ते एन्हन के देहिया में लजिया रहि जाती, ना डरिया रहि जाती। अरे हमारे अम्मा हो, देखत बाटू हमार जेठनिया हम्मे मारी नावती बाय हमारे अम्मा। का रे मोटकनवा भैंसिया, काहे मारती है ललकी के? छोड़ दिहा नानी, नहीं ते अपन उठाई के पटक देब तुहू के। ए हमार बूढ़ा, हमार मरबवा लौकत बा, हमरे मर्दा के जौन इतना मरले बा ललकी। अरे हमारे अम्मा, हे हमारे अम्मा, तनकी हमारे करियहिया पे, करियहिया पे हमारे अम्मा सहारा लगाई के खड़ा करा, एकदम से हमार करियहिया पर का लगत हड्डिया भुरकुस होई गइल बाय। अरे हमार बाबू, अरे हमार लाल, के तुहे मरला है? ये मोटकी भैंसिया मरले होई तुहे। नाही रे अम्मा, ये हमार भयहुआ मरले बा हम्मे, जेठे के बताओ मरले बा। हे हमारे अम्मा, गउँवा मन के केहू जान न पावे, नहीं त हमार बहुते बेइज्जती होई। ए दखिनाही, लगा ललकी के नैहर फोन त, लगा फोन। का फोन लगाई हमार बड़की जिज्जी? ललका मरनी बड़ू जन के, आ ललका के मरनी बड़की जिज्जी। वह बेइज्जतिया धइली बा का, अपने घर के बेइज्जतिया हँसी हसारत करवाई फोनवा कइ के इधरियन उधरियन। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।